बतावा सारे के, एक दर्जन पपीता फरा रहा है एमा। सब सारे ले गा, कब से खाए लागेन। बचा तीन चार ठे। कस बे? देखिए, पेल दिए। कैसे पेले? अरे, एक मिला वहीं मूतत रहन खड़ी के बगलिए, तो मौका देखे चौका मार दीन। यही कही सारे हमें साथ में कुछ दिन रह के ट्रेनिंग लइ ले करा, ठीक है ना? एक आध महीना पक्का होइ जा। अरे भाई, जगह रहे छुच्छिन खोल रहे, हवा खोल रहे ही साइकिलिया के, मार देन जौन तमाचा, तब से हम भूल गए। तो थोड़ी ना छुच्छी और ट्यूब के पीछे ना पड़ी, पूरी पूरी साइकिल गायब करे के क्षमता रखी थे। कहा था? समझे? कहा था ही? तो पार्टी उर्टी देबे कि ना फिर? अब आज का काम होइ गया, और चलिए कतो लहावा जाए, जानता कबाड़ी उबाड़ी सेट कई के। कितने तक बिचाई ये? बिचाई जाए, कुछ कम ना 1000-1200 का रुका भाई। तो बस अब 1500 रुपये तक का कम से कम बेचा जाएगा। अरे दादा रे दादा, दे छिनार मछी से बुद्धि जा दी बे। कहाँ नी कहाँ छिनारी हवा चल दी बा। और सढ़ुआइन के लगे फोन करे, कहे, "जीजा, यहाँ तूफान ना चलत बा।" और यहाँ यकीन यार, एको पाती हिलत त नाय ना, तब कौने कहते से हवा आवत बा? ए, तेरी की। बर जा तू महारानी। आज इनका सरऊ के सहीन कई देब हम। के भाई बा, ए? रुका यार। का बा हो? कहाँ ठंडी में दाबे चला जाता है? ठंडी उंडी लाग जाए, भियान पोकबे खटिया पे। कहाँ जाता है? अरे, ऊ साला एक ठी है ना, ओका का कहत ही अंकितवा? हाँ। और ससुर पंखा चलाए यहाँ, ससुर पूरा गाँव ठंडाई जाता है। तबे तो यार, मैं समझ में ना आता, हम कहे कहाँ से हवा हो गया झुरुर झुरुर। चला देखी तो, कहाँ बा साहब? ओही घरे आ साला, उ आओ, चली तो बताई। चला, चला, अब तब तक जा छिनारी, चला, चला, पहले ओकरे घरे चलते, चला, आवा। आवा। का हो? ई बतावा। हाँ। उनके ससुर के ई ना समझ में आवत बाटे कि गाँव देहात में गोरू बछरू बान्हा हा, या त लाला बोकरी ना बटुर गया हा, बेचारे कांपत हैं से गाय। बतावा ससुर, ठंडी में ससुर पंखा चलाए हैं। इतना उनके बुद्धि नहीं ना। पूरा गाँव वाले जड़ात हैं। जड़ात का यार, हुआ भैया ने खिमा पिलाई मर गए। यही चलते हम समझ ना पाए। नहीं, उनके ऊपर कह दे केस कि ठंडी में चलता है पंखा। चला, आज उनका ससुर को दुरुस्तो करीन जाए। चला, चला, अगर ना मानन तो ही उनका आज ऊपर भेज दीन जाए। आवा। आवा। देखा? देख ले, देख ले साले के हरामखोर, देख ले, देख ले, देख ले। पंखा तो चलाए हैं, ये ससुर। पूरा गाँव कांपत बा। अरे, साले ने कहीं पहले बताओ, पंखा काहे चलाए है रे? दिक्कत का बा? दिक्कत बा साले, गाँव का नहीं, पंखा के चला दे, यहाँ पूरा गाँव कांपत है ठंडी मारा। अरे, हमके क्या सुना दिया, बताओ तुमका? चड्डी जालू अढ़े पे। साले देखे पूरा गाँव कांपत है, हम कल पिलाई मर गए खबर, बच्चा करे रही। हम का करी यार? अब आए। तोड़ दे, मुँह बताओ का कर हमारे पंखा, हमारे बिजली, हमारे बिल, हमने दी, उसी का दिक्कत यह है। साले ने के काके गाँव में घुमा, यहाँ पर एक कमरों में कैला। गाँव वाले सब देखता ठंडी के मारा। अरे यार, मैं चड्डी ना सुखा दिया है। तबे तो हम कही ससुर बतावा कि कहाँ झुरुर झुरुर हवा चलती बे। हम कहा था तोका झुरवा के बाद अपने कमरा के घुमा ला हुई झुरवा बा। गाँव में का करे कर बे? वो होटल में कपड़ा हिलावा, वहाँ सब सुखाए। देख ला, अब्बा उ बात बोलता है, भाई, गाज देवे इनका। फालतू बात जिन करा, बता देते हैं। यार, दिक्कत का बा? दिक्कत ऐसी है, का सुखवाओ का, एमुर घुमा के सुखवाओ अपने घर कैती। हमारे इधर सूखे। ए कैती सूखे, ठिकाए ना, लइच लइच के लादा पंखा नहीं के चलते देखा था, सौरिया है, पिलाई मर गया हमारे। बतावा। बतावा, चला, हाँ। सुना? हाँ भाई, वाह। लादा इनके पंखा ले चला। तेज ना मन है भाई। हाँ, का बा? रुका भाई, रुका भाई। का चाहता है? का चाहता है? इतना बताना, समझ बड़ा, अपने कमरा के घुमा ले, चालू कर ले। ले भाई, घुमा ले, बस। हाँ, जा। अब दिक्कत? अब कौनो दिक्कत नहीं है यार। अब पंखा चले कि ना चाहिए का जान ले। और चले तो यही कहती करे रे यार। अब दोबारा अब हमके सके ना ऊपर है, ठीक बा? बताओ ता, यहाँ बुढ़वा उढ़वा सब बटुर गया था, और तू पंखा चलाए है, ये कहती चड्ढी झुरवा। अरे यार, ये ताई हम अपने ससुराल तक फोन कर दिन यार कि तोरे यहाँ हवा चलत बा, कहन नाही। सोच ले। हमार कहीं नहीं, हाँ। जीजा यहाँ हवा ना चलती बाटे। और अपने यहाँ देख रहे, इनमें पाती ने कोना हिलत है। हे, हाँ, खाली यहाँ के? सड़वाइन। का कर रहा सड़वाइन? सड़वाइन का कर रहा हमारे तो? ठंडी लागत। भाई, जौन हाँ ससुर मार, भाई। भाई, अब साले दोबारा चला नहीं चाहिए पंखा। पुण्य वाला काम कर ले बच्चा। नहीं, गांज दे तोका भाई, तू बहुत बड़ा पुण्य कर दिया, गांव में पूरा जड़वा देहु। हाँ। सौरिया है, पिलाई मार टाइम चला। भाई बा, आ चला ना चाहे दोबारा। देखा कैसे चुटकी में ठंडा होइ गए। अरे, अगर बोलबो करते हैं तो मरबो करी। अरे भाई, आज इतना थाप दे करे रे। और कह दे, देखी मुकदमा इनके ऊपर। बतावा। सौरियाही पिलाई मार टाइम पंखा चला ठंडी में। सही कहा था। केस बहुत तगड़ा लागत। और जौन इनका दिमाग ना सही रहे ना, सही होइ जाए। ठंडा हो जाते हैं। अब चली। चला। एक तो ससुर ठंडी में पेशाब बहुत लागत, का बताई। रुका, कैले तो फिर चली आराम से। जात हई बही औरन। चाय कैली तई। ससुर, का बताई, अब हलुकान तनिके चलिए। अरे, हमार साइकिलिया का होइ गई? कौन सारे हमार साइकिलिया उठा लइ गए? बतावा, जात रहे बहनियौरे, सारे साइकिलिन चोर होइ गया, हाँ? हमार साइकिलिया सारे चोरा लइ गए। हमको लागत है पैदरे जाए के परे। का बताओ, हम ससुर साइकिलिन चोरा लेहन। चल, चलत ही देखी थी। बतावा सारे के एक दर्जन पपीता फरा रहा है एमा। सब सारे नील गा कब से खाए लागे। बचा तीन चार। कस भी? देखिए, पेल दी। कैसे पेले? अरे, एक मिला वहीं मूतत रहन खड़ी के बगलिए। और मौका देखे चौका मार दी। यही कही सारे हमें साथ में कुछ दिन रह के ट्रेनिंग लइ ले करा। ठीक है ना, एक आध महीना पक्का होइ गया। अरे भाई, जगह करे छुच्छिन खोल रहे, हवा खोल रहे ही साइकिलिया के मार देन जोन तमाशा, तब से हम भूल गए। तो थोड़ी ना छुच्छी और ट्यूब के पीछे ना पड़ी, पूरी पूरी साइकिल गायब करे क्षमता रखी थे। समझे? कहा था तो पार्टी उर्टी देवे कि ना फिर? अब आज का काम होइ गया, और चलिए के तो लहावा जाए, जानता कबाड़ी उबाड़ी सेट कई के। कितने तक बिचाई ये? बिचा जाए कुछ कम ना, 1000-1200 का रुका भाई। तो भाई, सब 1500 रुपये तक का कम से कम बेचा जाएगा। कहा थी भाई? हाँ भाई। ठीक है, ला जा बेचा, लेकिन आधा पैसा 50-50 हमहूँ के दे है। फिर तो गड़ चलाई करे, मतलब हम पूरा रिस्क ली हम और आधा आधा तू लेबे। तो ना देबा तो हम बता देबे। सुना, सुना, 30% तोहे रहे, 70 हमारे। 30 ना, सीधा सीधा 50। पार्टी हमारे रहे। हाँ, तब ठीक बा। ठीक बा ना? पार्टी तू देबा, 30% हमका पूरा दे। चला, ठीक है, जैसे रे हम फोन करी, ठीक? ठीक है, फोन करा। चली के तो पहले सेंकी। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, चला। फोन करते ही भाई। ठीक, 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 ठीक। जा भाई, जा। कहूँ मिलबा के हाथ है ना, तो कोई जन्नत देखिए, जन्नत। कस भैया, पैदल कैसा आवत है? का करी, तोहरे गाँव में इतना चोर हैं। अरे भैया, का चोराए उठात है? आवत रहे, पेशाब करे लागे, घूम के देखे, साइकिलिया हमार लग गायब भई कौनो। अरे भैया, चोर हैं गाँव में? तोका दीदी एक चीज बता देत ही, बिना हम साइकिल लेहे जाब ना, एका जान लिहू। अच्छे। हाँ, हमार साइकिल चाही। अच्छा, चला घर, अब साइकिल ये तो है, जो हटे हेरान है, तो आवत हैं भाई, यहीं हेरी है। के? जय राम। जय राम, जय राम। किस? इनका साइकिल चोरी होई। का बा केस? तोहरे गाँव, पूरा गाँव चोर हैं, सब तो है। हमार साइकिल चोरा लेन। सही में हो? का झूठ बोलते, शौक लाग ये पैदल आवे का? ए ठंडी में। चला आवत हैं पैदल, चोर होई यहाँ गाँव में। कहाँ खड़ी करे रहे? यार जीजा का बताए, हुई खड़ी के पेशाब करे लागे। अब पीछे से कौनो आन उठा ले साइकिलिए, घूम के देखत ही साइकिल नहीं हमार। हे जौन रोडवा पीछे, घर पीछे हरिया? हाँ, हाँ, उहे जीजा, उहे जहाँ झाड़िए उड़िए बहुत है, पियरवा बोआ है। तो पानी उनी पिए कि ना पानी, बताओ आप? का पानी पी यार जीजा? हाँ, ना, इसमें हमका गजब ही चोर होइ गया है गाँव में, साइकिले गायब होइ जाता है इनका। अच्छा ठीक है, सुन, तो चल चाय हो बनाओ, इनका हम तहीं लिया गया थी, कौनो पता कहीं केकरी है बाटा यहाँ। चलो ठीक है। लेकिन कौन जीजा, सरवा एक चीज चोराए? जान ले। हाँ। हमार साइकिल या तो हेर के लावा, नहीं तो आपे गाड़ी दे हमका। अरे यार, मिले साइकिल ये चलती गौना में पता कहीं कौन सरवा लइ गया है। इतनी बड़ी हिम्मत होई कि हमरे रिश्तेदार के उठा ले साइकिल। अब एक तू जाना जीजा, ना हम तोहार गाड़ी उठा ले जाब। हाँ, हाँ, चला आओ, चली गौना में पता तो कहीं पहले। चला आवा, चला। सुना, चाय हो बना के रखा, ठीक बा? चला ठीक है, जा हम जाते हैं। चला हमरे साथे, चला, आवा। तोहार पूरा गाँव चोर है यार जीजा। कहा तही? तू यहीं आराम करा, गाँव में तो चला ना, नहीं वहाँ तहाँ कटहा कुकुर काट पीट लेइहैं, पता लाग सुइया लगावे पड़ जाए हम। का यार जीजा, तू बतावत हा, ऐसे कोने अतरे खड़ा करा देउ, गाँव वाले हमहू चोर चोर कह के लाठी मार दे। अरे बता दे फलाने किहाँ है, नाम बता दे बस, हम तू यहीं रहा, हम आवत ही पता करके। चला ठीक है, जल्दी आया। तो साइकिल हेरान बा, पतला कुकुर को काट लेहे ना, समझ अंदाज सौरिया है, चलते बाहर एक गाँव में। चला ठीक है, जल्दी आया। कुकुर एक है, यहीं रहा। ठीक है, यही बाटे। कहो दिनेश भाईवा। का हो भाईवा? ए दिनेश भाईवा। क्या हो? अरे यार, तोका राजू नहीं के विश्वास ना रहा ना, तो पैसवा कतो लेके चला जाए का यार? अच्छा चला, आइन जा, कोनो बात नहीं, पकड़ा, एक धरा, चुप के। अरे यार, एक पैसा सुना पहले, 1500 रुपये बिचा नहीं है, 500 रुपये तू धरा, 1000 हम आए। सुना पहले यार, पैसा जिन देखावा हमका, पैसा बहुत देखे ही, आज से चोरी कर छोड़ दिए। सुना पहले, पकड़ा पैसे पहले। अब का बा? ई बतावा, साइकिलिया कहाँ बा? अरे साइकिल तो भाई फैजाबाद डाकत हुए राजू। अरे यार, वहाँ हमरे सारे साइकिल। मतलब अब पूरे चक्कर में आ, तू सोचा था कि अब हम इनका कहानी बताई और 1500 पूरा ले लिया है। अरे यार, तोका विश्वास नहीं ना यार, वो आवत रहन बहनिया और मार था साइकिल है, ओके कम से कम देख ताक के मारा करा, पहचान ले ओकरा तब मारा करा साइकिल वाइकिल। अब नया आदमी देखे मार दे, हाँ। ये सब यार 1 घंटा पहले बताओ कराना भाई, तो साइकिल हम बिचाई गए, वो निकल गयो है आगे समझा था, और कोनो बाहरी लौंडा रहा, वो बताओ रहन फैजाबाद साइड के, उधरे गए साइकिल अब। मतलब तू अपने गाँव की बेइज्जती करउबे तू अब, मतलब बाहरवा से ससुरारी का आदमी आटे, ओकर बेइज्जती करा देबा तू अब। अरे हमका तो इस तरह यार तू करा करा कि ठीक है कि ना? जब देखा तब साइकिल मार देबा एक से एक जान थोड़ा। का हो जीजा? के तू यार हियाँ आ गया? तो काहे को ही रहा? कुछ के यार? कुछ ना है, वापस के मामला रहा, तू का करे हियाँ आ गया? अरे कुछ ना है, दुनिया ने बोलत रहे, तब के झगड़ा उगड़ा करे लागे, काहे कि हम चलावत ही। झगड़ा करे लागा, झगड़ा करे लागा। जा यार तू, चला आवत ही, चला। जीजा, कुछ पता लाग साइकिल हमरे? हाँ, हाँ, वही लाग है, जीपीएस चालू करे, जा। पता का क्या हुआ नहीं? देख के बताया कौन हूँ गया। हाँ महाराज, तू चला। दिमाग खराब कर दे, हका निका बहनिया रे आई क्या है? दिमाग चाट ले यहाँ। यही तो रही बे साइकिलिया। यही कहीं ससुर नाती कब से कहा थे कि यहाँ तो हमें ससुरारी साइकिल आटे हूँ, ससुरारी साइकिल आ रहा हम बहनिया रे। अरे तो राजू निको में टैग थोड़ी लाग रहा ना, अब का पता, अब तो यार होई अब का। बराती घर है ना, चिन्ह ना रहा है। अरे तो यार 8 साल 10 साल होता है, भुलाई गया को तो बताओ चला है कि कनो सुलेसन बताओ। यही कहत रहे सारे पढ़ लिया कुछ। सुलेसन ना होते, सैलोसन होते। हाँ, वाह, वाह, वाह। और सुना, हाँ। ये 500 रुपये बची है, एक पकड़ा और 1000 रुपया और हम ईमानदारी से एक आध घंटा में तोरे मोबाइल पे भेज देते ही, ठीक है? और 1500 रुपये के बिचानी है, ऐसे ही ज्यादा एक चौन्नी में आ गया जिन हमसे। सुना पहले, भेज दे, हाँ। भेज देबे, जा। नहीं, बड़े बेइज्जती हो जाए, सरवा मांगत बा गाड़ी हमार। जाओ को कैसो मना समझाई के। अबे एका तू, अरे जय हो। उठा ले, नहीं वो ले लेबे भाई फिर। सुना, एका तू अच्छी तरीका से जानत है ना, हमार मेहरारू चाहे जेला जा, लेकिन गाड़ी एक का छुए तक ना दी। हाँ, ये बात तो है, जब हम जान था ना? तो दूसरे का देबे। मेहरारू से बढ़ के गाड़ी के मानी थी हम। अच्छा, लेकिन सारा नंगान बा कि हमका गाड़ी दे, साइकिल ना मिले तो। ठीक है, हम चलते कोनो व्यवस्था करी, ठीक है? व्यवस्था ना, 500 दे, हाँ, 1000 और दे दे। हाँ, हम भेजा। तो साले के हमका दूसरा खरीद दे के पड़े। ठीक, ठीक बा? ठीक। लेकिन अब ध्यान दे, हाँ, रिश्तेदार का देख के तो मारा करा बाजी। ठीक है, ठीक है। ठीक बा? ठीक। नहीं, कौनो दिन बहुत महंगा में पड़ जावा जाए। चला ठीक है भाई, जा। ई बताओ, दरुइया नहीं पिया जौन कह रहे हैं। जौन फायदा होए के रहन, उहे तो नुकसान होई गयो। अब कहाँ से ओका गोहूँ बेची हम? अच्छा, चला ठीक है, जा। अच्छा, चला, ओका सलटाए ले, ठीक है? ठीक, ठीक, हाँ। लेकिन अब ध्यान दे, हाँ, आइंदा से। ठीक है, ठीक, हम ध्यान दे। ठीक, ठीक। जा, जा, जा। यार, ई हमरे नहीं समझ में आवत है कि जीजो सार हमारे दोनों मिला फुसुर फुसुर बतलात है, हमका लागत सार इहो चोरे है का सार? हमका तो लागत है, ये भी ने दोनों मिला सारे घुसुर घुसुर जैसे बतलात है ने, हमका तो लागत सार इहो है वही में। साइकिलिया हमका लागत सारे यही सब मिलके बेच लेहन, हमका पता बतावत हाँ सारे जौन टेक चलते ही हेरे। कसो? हाँ जीजा। का दे जीजा, कुछ साइकिलिया के हमरे पता उता लाग? साइकिल तो ना मिले। तो जीजा जान ले कि हम बिना साइकिल लेहे जाब ना। तो साइकिलिया पैदा करी हम? तो जौन बाबू हमरे गाड़ी दे रहे हैं, हम गाड़ी उठा ले जाब। तोहरे बाबू यार एक गाड़ी देहे यहाँ, एक ही मेहरारू देहे, अगर ना देखा जाए रहे तो उठा ले जा तू। ठीक बा? हाँ जीजा, कैसे बोला था? जब आ यहाँ दिमाग चाट ले, यहाँ गाड़ी ना साइकिल ना, आ यहाँ तू बदले का आ रहा है का? बदले ना है तो हाँ, गाँव पूरा चोर उहिम तुहू बाटा जीजा, जान ले हाँ। चोर हा, चोर हा। का करे पूरे चोर गाँव शादी करे हा? बसा हा तो तुहू चोर का हो गया। दिमाग खराब। सुना पहले, हल्ला ना मचावा। सुना, साइकिल ठीक है, तोका साइकिल ना मिले, तोका साइकिल मिले ना, खरीद के देब हम, अपने पैसा के देब यार। कब देबे? अरे यार, 2 घंटे के टाइम दे, तोका साइकिल ला के देता ही नई खरीद के। चला ठीक है, जा लेके आवा। अतई ध्यान दे रहा करा। ला जा। ध्यान का मनई पेशाब न करे यार। अरे जौन काम बाटे, यहाँ कतई टांग के जाओ साइकिल के साथ। ठीक बा कि नहीं? हमका लगा तोहरे हुए टांगी जात है। टांगी जात है। चला, चला घरे। चला, चाय पी चली। चला।